खेत में हिस्सा लइके रहब, चाहे जवन होइ जाई। हिस्सा केस रे भतार काटी मोटकी? आय, ते अपने दादा खियाँ से लइके आ रहे रे भतार काटी? नाहीं तो तू अपने दादा खियाँ से लइके आ रही हो? बोलो, बोलो। कुछ नाहीं खेत बारी में हिस्सा मिली, जौन घर में गल्ला है वही में बंटवारा होई, खेते बारी में बंटवारा उटवारा नाहीं होई। हम खेतवा में हिस्सा लइके रहबै, चाहे जवन होइ जाई। खेतवा? अरे एक मंडी खेत नाहीं दे भतार काटो, तू अपने दादा खियाँ से लइके आ रही हो, खेतवा में हिस्सा मांगत हो। का हुआ अम्मा, जब देखो जब लड़ाई पुतारू रहत हो, जब देखो तब झगड़ा, जब देखो तब झगड़ा। हम तो तोहरे के झगड़ा से कचाए गए। हमें खेत पात में हिस्सा नाहीं चाही, जौन बांटे के होए, जौन बांट के दे दियो, हंसी खुशी से ले लेबे। ऐसे कैसे हो कि जौन दीहे जौन हंसी खुशी से ले लेबे? अरे हम एक एक सामानवा में हिस्सा लेबे, एक एक सामानवा में। अगर कह दियो कि एको सामान छोड़ दी तो एको सामान नहीं छोड़ब। यह इनके दादा जैसे कमाई धई गया है, एक एक सामानवा में हिस्सा लीहैं। तब और का, हिस्सा तो लियब चाहे जवन होइ जाई। ए बांट दियो अम्मा, जब जिज्जी के बटही के मना है तो बांट दियो, का रगड़ मचावत हियो? हाँ, हमार बाटो यही लागे बाटो। बहुत गारी मार तोहार सहिन बूढ़ा। तोहारे अब हम मार गारी नाई सहबे। ये कलुआ, कलुआ रे। का हुआ मम्मी? वहरियन का करत है? यहरियन आओ। जा प्रधान के बुलाए लाओ तो, कह दे चलो हमरे घर के बंटवारा कराए दियो। ठीक है मम्मी, जाइत हन। चाहे तू प्रधान का बुलाए लियो और चाहे प्रधानिन का बुलाए लियो, हम खेतवा में हिस्सवा दियब नाई। खेतवा में हिस्सवा तो तोहार बाप दीहैं, तोहार बाप बूढ़ा चिड़रिया महकी उखरी के। देख ले बनवरिया, तोर मेहरारू चढ़त जात ही, अब्बे बहुत बुराई होइ जाई। काव देख लिए, उहे काव देख लिए, अब हम देखाइब और तू देखो। का हो बनवारी, ई कुल का भीड़ लगाया हो? प्रधान जी नमस्ते। नमस्ते नमस्ते। अरे कुल कैसन मैटर है हो? प्रधान बाबू, कौनो मैटर नाहीं है। ये बूढ़ा से हम कहित हन कि हमार बांट दियो, हमार बांट दियो, लेकिन ये बांटत नाहीं है। कहत ही बांटब, लेकिन खेते में हिस्सा नाहीं दियब। प्रधान बाबू, हम पुरनिया आदमी हन, तो ये खेतवा जिए खाए के सहारा है, तो पुरनिया अवस्था में हम इन्हें खेतवा दे देबे, तो आखिर बची का हमरे लगा? ये तो जवान जहान है, ये कमा खा लीहैं, और हम केकरे खिया जाबे मजूरी करे? तो यही के नाते हम घर दुआर में गल्ला मसाला में हिस्सा दीत हन। नाही प्रधान बाबू, हम खेतवा में हिस्सा लेबै। खेते में हिस्सा हम ना दे पाइब प्रधान बाबू। अच्छा अच्छा ठीक है, तारे सब लड़ो ना, खेते के फैसला होई बाद में। यहाँ पहले तोहार घर के और गल्ला मसाला के बंटवारा कइ दीथन, और खेते के फैसला ई बाद में होई, जब सुखे आई जइहैं, दोनों भाई रहिहैं, तब खेते के बंटवारा होई। खेते में कौनो बंटवारा नाई होई प्रधान बाबू, तू घर में और गल्ला मसाला में बंटवारा कराए दियो, खेते के बंटवारा नाई होई। खेते के बंटवारा कैसे नाई होई प्रधान बाबू? हम खेते में बंटवारा लइके रहबै। अच्छा अच्छा ठीक है, लड़ो ना, लाओ धान चाउर गल्ला मसाला निकालो, सब बांट दी। अब खड़ा होइके मुँहा का ताकत हो, लौटे नाई कुल चौरा दलिया घरा महकी निकाल के। चल रे कल्लू बाबू, घरा महकी कुल गल्लवा, धनवा, गोहुआ, चौरा निकलवाओ। हाँ बप्पा, चलो। हाँ तो चाची, आप ही बतावा जाए कि बनवारी में रहबो या सुखे में रहबो आप? का मजाक करत हो प्रधान बाबू? उ बनवरिया के मेहररुआ दिनों रात हमसे लड़त ही और हम ओकरे में रहबै? हम अपने छोटके बेटउआ सुखे में रहबै। हाँ हाँ, जा जा, सुखे कहिया और दखिनहा कहिया लइके चाटो दिन रात। पुलु लुलु सुखे बाबू करो वही। तब और का रे मोटकी, उहे तो हमार लड़िका हुए कि जौन बुढ़ौती में देखभाल करत है हमार। और तै तो दुई कौर खाना नहीं हमें सुख से दियत है। हे आजी, हमहू तोहरे में रहबै। काव कहे रे कलुआ करेठवा? हम आजी नैया रहबै, हाँ। तुहे भगवती लूट लइ जाए करेठऊ। उ बुढ़िया में रहबे बुढ़िया, जौन दिनों रात एक हंस करे रहती, दुई कौर खाना पर लइके ही। हे बनवरिया, समझाए ले, समझाए ले अपने मेहरिया कहिया, नहीं तो अब बहुत बुराई होइ जाई। का करबो हो बूढ़ा, का करबो तू? आए, बोलो, बोलो। अरे अच्छा ठीक है भाई, लड़ो ना तहरे। अच्छा जाओ, अपन अपन हिस्सा सब सामान ढोर लेके जाओ। एक गठरी कौकत कपड़ा तू उठाई लियो, और चाची एक गठरी कपड़ा आप उठाई लियो, और पाँच कौकत तसला चाउर वहीं ले लिए, और पाँच तसला चाउर तू ले लियो, और जाओ। और सामानवा के कहिया बंटवारा करबो प्रधान बाबू? चीज गहना है, रुपया पैसा है, ट्रैक्टर ट्राली है, बर्तन भाड़ा है। अब और सामान के बंटवारा काल करबे। आज हमें जाए के लखनऊ, बहुत इमरजेंसी काम है, और तहरे झगड़ा लड़ाई ना करियो, और जितना जितना कहे हन उतना उतना सामान सब उठाई लिहो, और जाओ करो खाओ और बनाओ खाओ आराम से। अब काल हम और सामान के बंटवारा करबे। प्रधान बाबू, हम खेतवा में हिस्सवा दियब नाई है, चाहे जितना ही ये छटपटाए। खेतवा में हिस्सा तोहार दादा दीहे बूढ़ा, तू के हो? देखो प्रधान बाबू, केस चढ़ा चली जात ही। अच्छा, अच्छा, झगड़ा ना करो, अब हम चली थन और लड़ो झगड़ो ना।